दखिनाही, ते आलू लइके कहाँ जाती है? हे बड़की जिज्जी, हम आलू लइके कहीं नाहीं जात हई, अब बल्कि आलू लइके तोहरे लगे आवत हई। हे बड़की जिज्जी, गाँव में गइल रहली, देखत है सब होली के तैयारी करत है, आ सबही देखत है चिपस उपस बनावत है, त चला हमनहू थोड़की चिपस उपस बनाई लेवल जाए। का री दखिनहिया, आ त गाँव में घरे घरे घूमे गइल रहली, घूम घूम के देखे के का बनावत है, के का बनावत है। हे बड़की जिज्जी, हम गाँव में घूमे नाहीं गइल रहली, अब बंगलहो जिज्जी बुलाए रहनी, तो उन्हीं किहाँ गइल रहली, तो देखली बंगलहो जिज्जी चिपस बनावत रहीन, पापड़ बनावत रहीन और चरौरी बनावत रहीन। त हमही पूछली, कहली, "ए बंगलहो जिज्जी, तू ई कुल का बनावत हऊ?" त बतावे लागिन कि बनावत हई के खूब निक्के झुरवाई के होली के दिने छानब और मजे से खाब। तब हमरे समझ में आयल कि सब होली के तैयारी करत है। त अइली उतरहो दीदी घरे, देखली उहो भिड़ानी रहीन चिप्स बनावे में। पुरबहो दीदी घरे आए, उहो बनावत रहीन, पछमहो बनावत रहीन। तब ऐसे घूमत टहरत अइली, देखत है सभे गाँव भर में बनावत है। त हे बड़की जिज्जी, हमहू सोचत है चली हमनहू थोड़की चिप्स बनाई लेई, थोड़ी चरौरी बनाई लेई, थोड़ी पापड़ बनाई लेई। एसो होलिया में सैया के बुलाइब ना ननदी, एसो होलिया में सैया के बुलाइब ना ननदी। बुलाइब ना ननदी, हो बुलाइब ना ननदी, एसो सैया के होलिया में बुलाइब ना ननदी। अबीर उड़ी चारी ओर रंग बरसी झक झोर, अबीर उड़ी चारी ओर रंग बरसी झक झोर। अबीर उड़ी चारी ओर रंग बरसी झक झोर, अबीर उड़ी चारी ओर रंग बरसी झक झोर। सतरंगी सरिया रंगाई ननदी, सतरंगी सरिया रंगाई ननदी। रंगाई ननदी, हो रंगाई ननदी, सतरंगी सरिया रंगाई ननदी। एसो होलिया में सैया के बोलाइब ननदी, एसो होलिया में सैया के बोलाइब ननदी। चला ललकी दखिनाही, झटा झट तीनों मिली मिलके चिपस काट लेई और उबाल के आ छत पे ले चल के डाल दी, सुखाई जाए। फिर चरौरी बनाई ली थोड़की, आ थोड़की पापड़ बनाई ली। तो होली के दिने छान के खाए में मजा कुछ और आई जाई। हरदम बूढ़ा हुआ खाली पकौड़ी छनवाई दीहैं, गुलगुला छनवाई दीहैं, कहियो चिपस उपस नाहीं बनवावतिन। अब की हमने तीनों मिली अपने मन पसंद के बनाई के खायल जाई। आ तब का, आ सबई अपने मन के खाला बनाई के, आ जवन जेकर मन कहाला बनाई के खाला। आ हमने तीनहुन उहे जवन बूढ़ा कह दिए, उहे बनाई खाई लेला। का करी ललकी, बूढ़ा के चलते कुछ नाई खाए के मुहस्सर होत। अब की बूढ़ा नाई है, चली हमने चिप्स बनाई लेवल जाई, चरौरी बनाई लेवल जाई, पापड़ बनाई लेवल जाई। अब बजरिया से थोड़की चिप्स मंगाई लेवल जाई, आ होली के दिने छान के मजे से खायल जाई। हाँ, नाही त बूढ़ा रहती रहिन, कौनो चीज नाई बनवावती रहिन। जीव कचुआई जात रहल उनसे। अब की बूढ़ा नाई हइन होली में, अब की मजे से मनाई जाई, रंगो खेल जाई। बूढ़ा रंगो नाई खेले जाई देती रहिन। हाँ, सब अपने देवर के साथे, ननद के साथे रंग खेलाला, मजा कराला। आ हमरे सबके बूढ़ा घर में से बाहरे नाई निकले देती रहिन। तरस जात रहे जीव रंग खेले खातिर। हाँ बड़की जिज्जी, अब की बूढ़ा अपने बहिनौरे गई है, आ होली बादे लौटी है, कहि के त गए रहिन होली बाद लौटब, आ होली बादे अउतिन त ठीक रहत बड़की जिज्जी, रंग बड़ा दिन होई गेल रहा खेले। अब की रंग खेल जाई बढ़िया से की। बूढ़ा घर में से बाहरे सहिए में बड़की जिज्जी नाई निकले देती रहिन। अबिरिया उड़त रही, रंगा देख देख जियरा छपटियात रहे कि जाई तिनकी हमहू खेल आई। लेकिन बूढ़ा वही दुआरिया पर से यत्ते से ओत्ते घुसकत ही नाई रहिन कि एक्को घंटा पहर के कहीं चल जाए डोल के, आ तिनकी हमनहू निकल के रंग खेल लेई। हाँ दखिनहा जिज्जी, हमरहू बड़ा मन कहत रहे रंग खेले के, लेकिन वही बूढ़ा के डर के मारे हमहू घर में से बाहरे नाई निकलली। देख देख रंगा के तम जियरा छपटिया छपटिया ललचाए ललचाए रह जात रहे। यही सोचत रही दुआरिया पर से खड़ा होइके कि कब बूढ़ा डोल के जाए आ कब तिनकी जाई हमहू रंगा खेल आई। सब देखत हऊ अपने ननद के देवर के साथे रंग खेलल मजे से। आ अपने बूढ़ा है तिनकी भर अबिरियो नाई लगावे देतिन। पता पता न का जनी केतना यह बूढ़ा के रंग से जलनी है। हम्मे त बड़की जिज्जी, हे दखिनहा जिज्जी, बहुत निक लागल रंग। सच्ची बतावत है बड़की जिज्जी, बहुत निक लागला। जब हम अपने नैहरे रहत रही, खूब रंग खेलत रहे, खूब रंग। लेकिन जब से यह ससुरे आइ गेल है बड़की जिज्जी, रंग खेले के बतिये छोड़ द्या, रंगा त छुए के नाई मिलत कि तनकी छुई लेई, यह बूढ़ा के चलते। बकी बूढ़ा नाई है, रंग जी भर के खेलल जाई। हमनहो दौड़ दौड़ उतरहो दीदी के लगावल जाई, पछमहो दीदी के लगावल जाई, बंगलहो दीदी के लगावल जाई। आ हौ जौन अपने झलबैरा अम्मा है ना, ओनहु के चार पाँच पतोह है, ओहनहुन के चल के लगावल जाई। ओहने अपने घरे बेचारी आवेनी, ई बूढ़ा के डर के मारे हमने के रंग नाई लगवतीन, खाली गोड़ धर धर कुल बेचारी चली जाएनी। लेकिन अब की बूढ़ा ना है, अब की आजादी है, एकदम से आजादी। अब की गाय भर दौड़ दौड़ रंग खेलल जाई, गुलाल उड़ावल जाई। हाँ, बड़ा मजा आई अब की होली में कि अम्मा घरे नाई हैं। भगवान करे कि अम्मा अपने बहिनौरे से होली के बादे लौटे। हम तो इहे मनावत हई ललकी दखिनहिया कि अब की अम्मा होली बादे घरे आवे। ए बड़की जिज्जी, एतना ना सोचा, आ जनबे करैलू कि सोचल काम कौनो पूरा नाई होत, आ एतना खुशियो ना मनावा कि बाद में पछताए के पड़ जाए। हाँ बड़की जिज्जी, आ दखिनहा जिज्जी ठीके कहती हैं, ई सोचल कौनो काम पूरा नाई होत। का बताई ललकी दखिनहिया, खुशी के मारे तो रहिन जात है। का ही बड़की, ललकी दखिनही, तहने का करत हया? अम्मा, अम्मा, अम्मा। बड़की जिज्जी देखा, सही में कौनो सोचल काम पूरा नाई होत। अम्मा तो होली के बाद आवे वाली रहनी, लेकिन आजे आई गईनी। आहि रे दादा रे दादा, ई तो सहिए में अम्मा आई गईनी। यनसे तो हमने तिनहुन का खुशी जैसे देखी नाई जात। ए ललकी, आ जल्दी से अलुआ तोप दे, नहीं तो अम्मा देख लीहैं तो जियब दुश्वार कई दीहैं हमने तिनहुन का। अम्मा, तू तो होली बाद आवे वाली रहलू, ते आजा कैसे आई गयू? का बताई बड़की, होलिये बाद तवैया रहली है, लेकिन तोहने तिनहुन बिना हम्मे तिनको निक नाई लागत रहे, तबे चल अइली। आय अम्मा, तोहरे बिना हमनो तीनों मिलिन के तिनको निक नाई लागत रहे, ठीक कइलू चली अइलू। जानत है बड़की, हमार बहिन गाय भर घरे घरे घुमौले, आ घरे घरे हम देखली सब आलू का चिप्स बनावत रहे, चरौरी बनावत रहे, पापड़ बनावत रहे, और मारे कुली तीन पाँच फलान ढेकान बनावत रहे। उहे कुल देखली, काली घरे चलत है, हमरहू पतोह बनइहैं। हमरहू लड़के मेर मेर के खइहैं पीहैं, चिप्स खइहैं, नल्ला खइहैं, चरौरी खइहैं, पापड़ खइहैं। तबे बड़की हमहू चली अइली, काली चलत है कि हमहू इहे कुल बनवाइब। खाली हरदम उहे पकौड़ी गुलगुला ठोकवा इहे कुल बनत रहे, तब की सोचली चलत है हमहू कुल बनवाइब। आ जैसे सबके घरे बनत है निक निक, वैसे हमरहू पतोह बनइहैं, हमरहू लड़के बच्चे खइहैं निक निक। बड़की, ई दुइये तसला आलू के नाई, कम से कम पाँच तसला आलू के चिप्स बनावा कुल्हिन। हाँ अम्मा, आ सब बनावत है, तो चला हमनहू बनाई लेवल जाए। हाँ रे बड़की, आ ललकी दखिनही, आ शुभ काम में आ देरी काहे के? हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए, लाइक करिए, बेल आइकन को दबाएं और सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार दुलार आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को धन्यवाद।